अरे सासू अम्मा, यह लियो मछरी। बुढ़ऊ लइके आइन है, यका जौन है काट छाट दियो और नीक से धोई दियो, फिर दइ दियो हमरे सबके, यका बनाई ढारी। हलवाई के बेटिया मटकनो, ई मछली वछली तहरे सब नाई धोए सकती, हाँ? हमरे नामे लिखा है मछरी गोस धोवे के। खाली खाए के जानत ही मटकनो। अरे बूढ़ा, हमरे सबके मछरिया नाई काटे आवत, यही नाते से तुसे कही थे, तेल लगाई थे तुहे, ने काटे आवत त का, वका काट नहीं लेते, कुल काम धाम त हमरे सब करी थे, वका खती त का करे तुसे जाते तेल लगावे, वका नहीं काट छाट के धई देते। हे, सुनो तो तीन का तीन जनी, हमार तबियत ओबे त नाई ठीक बाटे। हाथ गोड़ कुल कांपत बाटे हमार, हम नाई जाबे काटे पीटे। कहूँ पता काट दी, हाथ गोड़ कट जाए हमार, त कामे आइबो तीनों जनी, हैं? बोल त। कब्बो त वैसे नीक सुख में करती हूँ ना, अब अबे कहूँ हाथ गोड़ काट के बैठ जाई, त करबो तोहरे तीनों जनी, हैं? करबो? अरे करबे काहे नहीं बूढ़ा, एक बार हथवा गोड़वा काट के तो देख। गोड़हर को भतार काटो, तू तो चाहते हो कि हमार हाथ गोड़ कट जाए, तोहरे सब तो यह कुल चाहत हो। जाए के तीनों जनी बनाओ, धोआ, काटो, हम नाई जाबे किनारे लागे, जाओ बनाओ अपना मिलजुल के। हम्मे काव करे खा बूढ़ा, जौन मेर आई, तौन मेर काटे छाट के धई दे, बनाए धर। जब जाई थरिया बुढ़ऊ के सामने, कुछ कहिहैं, त तुही के फंसाए देब, तोहार नाम लई लेब, त तुही जानियो। चल रे ललकी दखिनहिया, चल। लागत है कटही का हमही के पड़ी। ई बुढ़वा टुढ़वा रोज मछरी गोस लाए के धई देत है हमरे मोड़वा पे। का करी, एकदम से कचाई गए हन। तब बूढ़ा लइके जाई हम मछरिया, लइ जाई काटी वाटी? नहीं, रहे दो, ना लइ जाओ। लाव दियो हम्मे, हम एका काटी छाटी थे। और जौन है तीनों जनी चलो हमरे सतिया में, देख के सीख लियो, ताकि जौन है अब की बारी आई तो हम नहीं जाब किनारे लागे वागे, तहरे सब सीख लियो, आ काटो छाटो। अरे बुढ़ंचो, अभी काट धोए के दियो, आ जब दोबारा आई, तो वक्त बताई, के काटी और के धोई। चलो बूढ़ा, चलो, तब जल्दी से चलो, चलो बनाए बनाए ढारी, जल्दी से बन जाए, खाए वाए ढारो। वैसे बुढ़ऊ के जीभ लपलपात होई, जैसे आवत है तैसे भुखाई जाथिन। चलो जल्दी से काट पीट लियन जाए। हाँ दादा, सही कहा तू, बुढ़वा तो हमारे एकदम से जीना हराम कई दिए है। चल जल्दी से चल रे पतोहिया। अरे रे बनवरिया के महतरिया, ते कहनी मछलिया बनौते, ते बनावत है तो मछलिया एकदम जैसे में स्वाद रहत है, खूब बढ़िया के बनावत है। यन्हरे तीनों तो बनावत ही तो बड़ा बेकार लागत है, जैसे लागत है कि उसिन के धई दियत ही तीनों मिले। मने का चाहत हो बुढ़ऊ? जिंदगी भर बनावे खियाएन, आ यही उमरिया में भी खाना बनावे खियाई, तीन तीन ठो पतोही हमरे, हाँ? अरे बनवरिया के महतरिया, हमार कहे का मतलब ई नाई रहा। हम ई थोड़ी ना कही थे कि तै रोज रोज खाना बना। हम कही थे जहिया हम गोस मछरी लाई, वह दिन काट भूज के बनाई दिया कर। तोरे हथवा में एकदम स्वाद रहते, स्वाद। उहे स्वादवा हम हेरी थे, यन्हरे तीनों बनावत ही तो जैसे लागत कुल उसिन उसिन के धई दिए ही, नीका नहीं लागत तनको। अरे बुढ़ऊ, जौन मिलत है ओका खाओ पियो, ढेर हमसे नक्शाबाजी ना देखाओ। एक तो वैसो जाई था मछरी काटी धोई थे, और ओकरे बाद में बनैबो करी, और एक तो इन्हनियन के समनवा कहतो हिन, जौन है कि जाने जइहें इन्हरे, तो कहिए, "चलो बूढ़ा, चलो बूढ़ा, इहो मछरियो बनाए ढारो," कुल पीछे पड़ जइहें। जौन मिलत है तौन खाओ। सुनियो, सुनियो तोहरे सब बुढ़ऊ का कहिन है, हैं? हाँ जीजी, सुनेन, सुनेन बुढ़ऊ का कहिन है। हाँ तो भतार काटो वका अमल ना करो, इतना ध्यान रखो कि अगली बार से जौने अगर मछरी गोस आई तो इहे बूढ़ा का ढकेला जाई, बूढ़े जाए के बनइहैं। हाँ जीजी, सही कहा थियू, अगली बार से जौन है मुर्गा गोस आई तो इही बूढ़ा के ढकेला जाई, जइहें बनइहें अपने जौन है मर्दा खत्ती कुल। हाँ नहीं तो जब हमरे सबके हाथ के पसंद नहीं आवत है तो का करे बनाए के, जावे बूढ़ा टूढ़ा बनावे और खवावे। हाँ जीजी, सही बात है, जौन है मुर्गा गोस जावे बूढ़ा टूढ़ा बनावे, और हमरे सब सादा गुआदा बनावे जाई, जौन हमरे सब सादा खाई थे, और जावे बूढ़ा अपने बुढ़ऊ खत्ती बनावे मुर्गा टुर्गा, ढकेल दिया जाई, जइहें बनइहें बूढ़ा टूढ़ा। चला दादा, यह काम से तो फुर्सत मिली, कम से कम मुर्गा गोस तो नाई बनावे के पड़ी। चलो बुढ़ऊ कह दिहिन कि हमरे सबके हाथे के पसंद नाई है। चलो अब ई कुल बनावे के नाई पड़ी, वनही बुढ़ऊ जाए के बनइहें आपन, अ खवइहें, अ खइहें। का हमार मुँह ताकत हो बुढ़ऊ, हैं? कि हमार मुँह टुकुर टुकुर का खाओ ताकत हो, ए नाई कि खाई ली। खाओ जल्दी से, आ चलो सूतो। ठीक है, खाइत है। आ तहरा सब हलवाई के बेटइयो, आ का यहाँ बैठ के खड़ी होई के ताकत हियो? नजर लगइबो का? टोना टोटका करबो का? कवर गिनत हियो का हमरे सबका? कै कवर खाइत है? जाओ घर में, जा भागो। अरे बूढ़ा, ई नाते खड़ी ही कि कुछ घटी बढ़ी त जौन है कि लई आइब, आ नाई खड़ी रहब त के जाई घटा बढ़ा लावे? तुहू बूढ़ा के सब बात करत हियो। नहीं, हमें नहीं कुछ का चाही। जाओ तोहरे सब घर में, टुकुर टुकुर ताकत ही खड़ी होई के। अरे बूढ़ा, हमरे भूख लाग है, हमरे तीनों जनिन के। जो कहूँ अब हमरे तीनों जनी जाए के बैठ के खाई, त कहबो, फिर वही बिचौ मांगे लगबो कुछ ना कुछ, फिर कहबो जुठार दिहिन, जूठ माने जाई, खाबे नहीं करबो। यही नाते से खड़ी है, जौने चाही तौने बताई दियो। हाँ, हाँ, त ठीक है ना, एक ठो कटोरा में जौन है, बुढ़ऊ खत्ती मछरी निकाल के धई दिहो, बिहाने खइहैं, और तोहरे सब जाओ खाओ, हमें कुछ नहीं चाही, न तोहरे बुढ़ऊ के, जाओ। ठीक है बूढ़ा, हमरे सब कटोरा में निकाल के धई दिया बा, ठीक? चल रे दखिनैया, चल, चल रे ललकी, चल, चल जल्दी से, हमरे भूख लाग बाटे, चल जल्दी से खाई लिया जा खनवा, बड़ा तेज भूख लाग बाटे। बुढ़वा बुढ़वेन के इंतजार करत करत एकदम से थक जाए था, थक। चले जल्दी से, भूख लाग बाटे हमरे बड़ा तेज। हाँ जीजी, हमरो बड़ा तेज भूख लाग बाटे, चलो जल्दी से खावा जाए। हलवाई के बिटिया, का जानी का इनके माई दादा सिखाए के भेजे रहे, मछरी नहीं काटे आवत है। और खावे कहि दियो त एक थरिया खइहैं, चार पाँच पीस से ज्यादा, चार पाँच पीस त खाता ही इनके सब। पता नहीं का खाए के रही तो पहिले दौड़िहैं, और करे के रही त पीछे हटे जइहैं, हम्मे ढकेल देहैं। भतार काटो एकदम से कुल कोना कुछ करे नाई चाहती, कुल हमही के ढकेलत ही कुल कमावा में। चलो दादा खाई लेई। अम, नम, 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 नम। सही में का बताई, कोनो ढंग नाई है इन्हन के। कौन मेर बनाई ही मछरिया, जैसे एकदम से वही में खाली नमक नून डाल के खौलाई दिए हैं। कुछ पता ही नाई चलत है कौन मेर बनाए ही दादा इन्हरे कुल। बिना मन के बनइहैं त का होई? अरे तो बनवारी के महतारी, हमहू तो उहे कहित है कि कौन मेर कुल बनाई दिया थे। तहरे हथवा में एकदम से सवाद है, सवाद, बहुत बढ़िया कुल बनावा लियो मछरी वछरी। अब की बार से तू ही बनायो। बुढ़ऊ टूढ़ऊ, तू हमें ढेर दिमाग ना दियो, हम ना जाब बनावे मछरी टछरी, गोस मछरी। हमही का सब ढकियारत है कुल काम धंधा में। मने तीन तीन ठो पतोही, वनके रहते हम जाई काम करे, हाँ? जौन मिलत है तौन खाओ चुपचाप मारे के। हम ना कहो कि ई काम करो, ऊ काम करो, हम ना जाब काम धाम करे। अरे हाँ, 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 उहे पौलिया दबाई थे तो बड़ा जोर से पिरात है, उहे दबाओ। अरे बनवारी का बप्पा, तू एकदम से हमें एकदम से जवान समझ रखे हो। अरे अब हम बुढ़ाई गए हैं, पहिले जैसा ताकत नाई है हमरे अंदर कि हम गोड़वा वाड़वा एकदम अच्छे से दबाई लेई। का बताई, एकदम से सही में बुढ़ाई गए हैं, जांगर वांगर नाई बचा हमरे देही में। लेकिन तुहू जौन है रोज हाथ गोड़ दबुआवत हो, तनी सा तो तरस कई लियो हमरे ऊपर। अब हमरे जतना जंगरा लागत है, वही हिसाब से दबाइत है। नहीं कहो तो हाथ गोड़ पकड़ के तूर देई, अब जंगरा ढेर लगाए देब तो तूर जाई, कहो तो उहे कई ढारी। अरे नहीं, नहीं, जैसे दबाई पाओ वैसे दबाओ, पता चला गोड़वे मार के तूर दियो तो जौन ये गिलास पानी मांगी तो उहो ना दियो। ऐसे बोलत हो बनवारी का बप्पा, सही में बहुत गुस्सा लागत है। हैं? मर्दन के केतनो कुछ कई लियो, हमेशा मेहररुअन के हूसे रहथिन। अच्छा ठीक है दादा, रहन दियो, ना दबाओ, रहन दियो, छोड़ो हटो, ना दबाओ हाथ गोड़। ऐसा काम करो, एक ठो गनवे सुनाई दियो, सुनाई दियो एक ठो गनवा। जनता ही तोहार गनवा बिना सुने हमरे निदिये नाई पड़त है, एक ठो सुनाई दियो। जैसे झीन का बच्चा लोरी सुनाओ, तैयन के नींद लागी। एकदम से का बताई हम। अब जौने समझो, लेकिन हमें जौन है गनवा सुनाई दियो जल्दी से, एक ठो सुनाई दियो बढ़िया के। कैसी भी हो राहें, साथ साथ चलना, चाहे बदले मौसम, तुम नहीं बदलना, मोहब्बत में सारा जहां करे चाहे लाखों, मगर इतना रखना ख्याल, जीना सिर्फ मेरे लिए, जीना सिर्फ मेरे लिए। कसम से। अरे मोरे भैया रे, अरे मोरे भैया, सांस फूलत है हमार, सांस फूलत है। का भय, का भय तोका, का भय? बता, बता जल्दी से का भय? अरे, अरे बनवारी बप्पा, बड़ा तेज सांस फूलत है हमार, बड़ा तेज। सांस फूलत है? अच्छा, ऐसा कर, लेट जा, हम जौन है कि फूक देई मुँह में, फूक देई। अच्छा ठीक है, लेट जाइत है, फूक दियो हमरे मुँह में, फूक दियो जल्दी से, नहीं मरे जाबे रे दादा रे, अरे मोरे मैया। आराम मिला, आराम मिला है बनवारी क अम्मा? चली दादा, बूढ़ा बुढ़ऊ कमरवा में जौन है यका जगह पानी धई देई, ताकि रात बिराते काम लागे, तब पाई जावे, अब पी लेवे। आ नाई तो कहूँ रात बिराते चौकसिया, त हमही के गरिये गारी मिली, लई जाई धई आई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। अरे दादा, ई का देख लिहन, लागत है बहुत गलत टाइम पे आई गए हम। अरे मोरी मैया। ए जीजी, हम कहा के रहन? हाँ। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, ई का देख लिहन? अरे मोरी मैया, अरे बड़की जीजी, तू हो नाई बतायो कि नाव नाव, कुछो बलबो नाई किहो, ई कुल का देख लिहन? अरे तो माई, नहीं तो हम्मे थोड़ी ना पता रहा कि पिछवा पिछवा तू हुआ आवत हो। हम्मे का जब पता रहा कि ई कुल चलता है। मने अभी हमरा सब जागत हन, अब बूढ़ा बुढ़ऊ का रोमांस चालू होई गए। मने बताओ। अरे बड़की जीजी, रोको दखिनहिया के, नहीं तो अब उहो आई जाई, आ उहो देख ले ई कुल। बड़की जीजी बिस्तरा, अरे मोरे। हे माँ माता जी, अरे मोरे मैया, इहे कुल देखे के बाकी रहि गए रहा। मने बताओ, ई बुढ़वा बुढ़ंचवन के जौन है बुढ़ापा में जवानी सूझत है, जवानी धरान है अनहन के, यस नाई शरम लागत है बुढ़वा के बुढ़ंचवा के। अरे मोरी मैया, हे बड़की जिज्जी, जौन हम देखी था, उहे तोहरे दोनों जनी देखत हो, हाँ? देखो कैसे लज्जा शरम कुल घुए के पी चुके हैं। कौने में रोमांस करतिन हमरे सबके अखिया के समनवा? बताओ दादा, कौन मेर के बुढ़वा टुढ़वा हइन, यस नाई शरम धर्म लागत है अनन के। तीन तीन ठो पतोही घर में, यानी के सबके यस नाई समझ में आवत है, हाँ? रोमांस नाई खत्म होत है दादा, दादा रे दादा, अरे मोरी मैया। का लजाथी दखिनहा, हाँ? का लजाओ? इनके सबके जब नाई शरम लागत है, तो हमरे सब काहे शरम आई? इनके सबके नाई सोचे के चाही कि तीन तीन ठो पतोही घर में तनी रुक जाई, हाँ? लेकिन देखो कैसे चढ़ाहिन ऊपर, शरम नाई लागत है। अरे मोरी मैया, का बताई हम, अरे मोरे दादा। देख लो कैसे नाई उठाथिन। हमें काव करे क है, हमें तो हमारे जौन काम है हम करब, और यानी के सब एक किनारे जौन मन करे तौन करे। यस नाई शरम लिहाज है, कुल घोर के पी लीन है बुढ़ऊ बुढ़ंचो। अरे मोरी बड़की जिज्जी, ई बूढ़ा बुढ़ऊ एकदम से सठियाइ गए हैं, सठिया। देखो कैसे शरम नाई लागत है दोनों मिलन के, रोमांस करथिन रोमांस। जिज्जी रे, बूढ़ा के तो अभी तक बड़ा तबीयत खराब रहा, बड़ा एकदम से हाथ गोड़ देह कांपत रहा। अब देखा लो, अब ताकत आइ गा है बूढ़ा के, हाँ? अब नाई देहिया कांपत है, यस नाई इनके सबके शरम लागत है। रोमांस चालू होइ गया, बताओ, तीन तीन ठो पतोह के होते, यानी के सबके यस नाई शरम लिहाज एकदम से बेच खाए हैं। मछरिया काटे के रहा तब तो बड़ा, यानी के देह कांपत रहा, रोमांसवा करे के तब नाई देह कांपत है, हाँ? अरे दखिनहिया, बूढ़ा बुढ़ऊ हो, केतना देह कांपी, इकट्ठा रहिया, इकट्ठा है, भतार काटे। बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे, बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। अरे बनवारी के बप्पा, उठो ऊपरा से, उठो, लागत है पतोहिया आइ गई हैं। अब उन्हरे कुछ गलते सोची हैं। अब उन्हरे गलत सोचे, चाहे जौन सोचे, हमें ओसे कोनो मतलब नहीं। ई बता, जौन ससिया फूलत रहा, उ ठीक बा कि नाही? हाँ, ठीक है, ठीक है। ई बूढ़ा बुढ़उन के कुल दिन यक्के होत है, चाहे सोमवार हो, चाहे मंगलवार। मंगल रहे चाहे सोमवार, बुढ़वा डटल रहे, बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। मंगल रहे चाहे सोमवार, बुढ़वा डटल रहे, बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। ई का बोलत है रे, भतार काटी लोग? ई का बोलत है? बुढ़वा डटल रहे, सटल रहे। ई कुल का बोलत है? शरम नाई लागत है। हमरे सब बोलित है त बड़ा मिर्ची लागत है, अपना जब करत ही त नाई शरम लागत है बुढ़ंचा। हाँ बुढ़ंचा, नाई शरम लागत है। अरे भतार काटो, हमार फूलत रहा सास खूब तेज से, तब तोहार बुढ़ऊ जौन है सास भरिन है, तब जाए के हमें आराम मिला है, आराम। लेकिन तोहरे सब तो गलतवे समझती हो हमरे सब का। अरे बूढ़ा, अब तो जौन है बतिया छिपावे खातिर कुछ ना कुछ बात तो बोलबे करबो। हाँ, हाँ, जीजी सही कहत हू। चला, चला जाए यहाँ से। कौन मेर के बूढ़ा बूढ़ी हैं, यस शरम लिहाज कुल घोर के पी लिहिन है, यस नाई शरम लागत है। चलो जीजी, चलो, हम तो एकदम से शरमाइ गए हैं, चला यहाँ से। देख लियो बुढ़ऊ, कुल तोहरे नाते भय है। बड़ा हमारे सास फूलत रहा, आए रहे मदद करे। अब देखो मना रे काव सोचिहैं दादा रे दादा। बुढ़ऊ तू ही यहाँ से चला जा, भाग जा यहाँ से। अब यमे हम काव किए हैं? ठीक है, जाइत है दादा, जाइत है। काव सोचिहैं बेने रे भतार काटी। छोड़ा दादा, कुछ सोचे, हम जाइत है अपने आराम से सूते। वैसे हमार तबियत नाई ठीक है।